आज घरे हम जाए नाई सकित, कतई नाई जाए सकित। दादा रे दादा, पछिलहरे उठ के हम गएन धान काटे खेते में, इहो नाई कहिन कि लाव एक कुल्ला पनिये पहुँचा दी, इतना करे के बावजूद। अरे यस चर चर पतवार रहे कौन फायदा है? कौनो घर से निकरबो नाई किहे कि जाए देखी। अरे बनवरिया दहिजरा पूत नाई कहिस कि जाए देखी तनी, कि मनो चली देखी काव करत ही हमार मोटकी। मने एक्को कुल्ला पानी तक नाई पहुँचाए हैं। दादा रे दादा, आज घरे जाब नाई। देखित है आज बनवरिया दहिजरा पूत हम्मे हेरे आवत है कि नाई। आज हम घरे नाई जा सकित। यही खेते वाले जौन घर के किनारे बैठित है, आज घरे जाब नाई हम। एक तो रात भर लाइन नाई रहा, मच्छर इतना काटे हैं, इतना काटे हैं, ई नाई कहत है कि एक ठो मच्छरदानी ले आई। अपना तो खर्राटा मार के सूत जात है, एक थरिया पेल के। अगर हमें एक जो मच्छर काट ले भैया बाबू, तो हम रात भर सूत नाई पाइत है मच्छर के नाते। मने बताओ, इतना काम करे के बावजूद एक ठो मच्छरदानी लायक नाई दहिजरा के पूत हमें दे पावत है बनवरिया। एक मच्छर काटत है, रात भर हमार नींद टूट जात, हम सूत नाई पाइत है मच्छर के नाते। चलित है खर्राटा मार के सूतब, न कहूँ आइब और न कहूँ जाब। चार दिन से पतोहिया से कहित है, दादा रे दादा, हमरे मुड़े में ढीलो परा है, तनी हेद, पतोहिया से कहित है, लेकिन सुनाई नाई परत है केहू के। चलित है यही टर्र मार के सूतब अपन आराम से। अपने तो टर्र मार के पतोह लोग सूत जात हैं, और अगर हम ढीलो हेरे कहि देत तो खर्रा खर्रा सूतन भिड़ा जात हैं, उठबे नहीं करत हैं। चलित है ललकी के लगे फोन करब, और आई ललकी थोरे ढिलवा हेर दी। दखिनहियो भतार काटी घुघुटारी ऐसे बा, उहुस कहिले उक नाई कोनो फरक पड़ाला। चलित है ललका के लगे फोनवा करब, बलाए लेब, ओनही से हेरवाई ढिलवा अपन। हेर दिहे ढिलवा तो तनी के जने नींद आ जाए हमरे। बोलाई फोनवा करी, देखी कहाँ ही न ललका बहिनी। हेलो, हेलो, ललकी, हाँ खुश रहो। कहित है ना, हमरे ही बगिया वाले घर पे, हाँ ही बगिया वाले घर पे। तनी चली आओ तू बहिनी, हमरे मुड़न तनी ढीलो हेर देती हो। हाँ, यहीं चली आओ तू, और आ जात तनी हेर दे तू। तब तनी भर मुड़वा हमार हल्लुक हो जात। के जने नींद आ जात बहिनी, बहुत काटत है। 4-5 दिन से लगातार हम सूती नाई हन। ठीक बा, हमार बहिनी आओ, जल्दी से आओ। जल्दी के ललकी आवत ही, तल्दी के लो एक नींद मार ली, थोड़े से सूती ले। नींद नहीं आती मुझे, नींद नहीं आती है, रात भर मच्छर और बिजली सताती है, बिजली सताती है, नींद नहीं आती मुझे, नींद नहीं आती। रात भर मच्छर तो मुझे यूं ही सताती है, यूं ही सताती है। नींद नहीं आती मुझे, नींद नहीं आती है। बनवारी से कहती मैं, मच्छरदानी ले आओ तुम, मच्छरदानी ले आओ तुम। अरे रात भर मच्छर मुझे यूं ही सताते हैं, बनवारी फिर भी मच्छरदानी ना लाते हैं। नींद नहीं आती मुझे, नींद नहीं आती है। अरे बहिनी, लागत है गनवा गावत गावत हमरे माई लागे लाग। लाव अच्छा तनी वहरिन मुड़वा के सुज्जहिन चकचुअनी लागत है। बड़ा दुख दीना मोरे बनवारी ने, बड़ा दुख दीना। दिन रात मुझसे धान कटवाए, मेरा मुश्किल कर दिया जीना। बड़ा दुख दीना ई चारों पतोहिया ने, बड़ा दुख दीना। न चाय पठवाए, न नहर पठवाए, हमें भूख सुला दीना। बड़ा दुख दीना हमरे बनवारी ने, बड़ा दुख दीना। हाय रे मोरे मैया, दैया रे दैया। बड़की जिज्जी लागत है पगलाई गहिन का। बनरे के बैठा ढीलो हेरवावत हिन। हम्मे बोला रहिन ढीलो हेरवावे को, देखो बनरे से ढीलो हेरवावत हिन। आई गे रे ललकी, आई गे। अरे तो ढिलवा हेरे लागत है तो हमरे नींद लागे लागत है। हेर हेर बढ़ियन से, बड़ा बढ़ियन से नींद आवत है। तो हमरे ढिलवा जब हेर देथे ललकी, तो बड़ा नीक के हमरे माई लागत है। हाय रे मोरे मैया, ई तो बड़की जिज्जी पगलाई के हिन। बनरे से कहत हिन ढीलो हेरे के। बलवाए रहिन हम्मे ढीलो हेरे खत्ती, अब बनरे से हेरवावत हिन ढीलो। अरे बनरवे तो चैप्टर होते हैं ढीलो हेरे में, हेरबो करिया खाऊ ली हैं। काहे ना सुनत हरिये ललकी, हेर दे हमरे मुड़वा में ढिलवा हेर दे। अरे बड़की जिज्जी हो, या बड़की जिज्जी, सुनत हियो? का चिल्लात रे ललकी ते? आ ई पिछवा हमरे मुड़वरिया बैठ के हेर दे, आज रतिया भर हम सूती नाई हन। एक तो लाइन नाई रहा, ऊपर से मच्छर नोच नोच के हमें खाए ढारिन। लीलवा हेर देबे तो तनी आराम से हम सूत लेब थोरे के मजे से। अरे बड़की जिज्जी, अरे मोर बड़की जिज्जी, हम कैसे आई तोहरे लगा ढिलौआ हेरे? तोहरे मुड़वरिया बैठ के बानर हेरत तहार ढिलौआ, तो हम कैसे आई तहार ढिलौआ हेरे? अब्बा हम आई ढिलौआ हेरे, तो हमें नोच नोच के बहा दी बड़की जिज्जी। तोहरे मुड़वरिया बनरा बैठा है बड़की जिज्जी, देखो तनी। देख ललकी, हम मजाक के मूड में नाई हन, हमसे मजाक वजाक ना कर। जाने, हेर दे आई हमरे मुड़वरिया बैठ के ढिलौआ। और मजाक वजाक के मूड में हम नाई हन, मजाक वजाक हमसे ढेर ना करते। आओ हेर दे बहनी, आओ हेर दे हमार बहनी, आओ। आओ हमार निदिया ना सुटका, निदिया हमरे आ जाए, तब संझा चला जाई बाजारे, तब अपने तरफ से तोका हम दुई प्लेट चाउमीन खियाई। बड़ा बढ़िया चाउमीन बनावाला। आ दुकान का नमवा नाई है, चाट का नाम देखा, नमवा तो भुलाई गया। उनके किहाँ बड़ा बढ़िया चाउमीन बना था, तो उन्हीं किहाँ चलब, तुहाँ खवाइब हम। आओ हेर दे, आओ हेर दे हमार बहनिया। अरे मोर बड़की जिज्जी, तोहर कसम खाए कही था, हम मजाक वजाक नाई करी था। तोहर मुड़वरिया बानर बैठा था, हम बानर देखी तो वो कही था। चाउमीन वाउमीन तो हम खाबे का, वो तो बात के बात है, लेकिन हम तुमसे मजाक नाई करी था। तू तनी भर अपन मुँह घुमा के देख, तू नाई पिछवा। सही रे ललकी? हाँ बड़की जिज्जी सही कही। अरे बहनी, वही बगलिया देख, डंडा उंडा हो लाग, तनी भगौतू ये का। भगौतू, नहीं तनिको उसुर पुसुर किहन त हमें थपड़िया ढारी पूरा। कोई नाई बनरा, हमें नोच नाच ली। अरे बड़की जिज्जी, अब बनरा के भगावे के जरूरत नाई है। अब तू बनरा से बढ़िया से हेरवाओ अपन ढीलो। अब तोहार बढ़िया से ढीलो हेरी बनरा। अब ये तू पड़ी हूँ घन चक्कर में। और एक बात और कही था बड़की जिज्जी, तनिको उसुर पुसुर ना करे, नाई तो तुहा पीट पाट के बनरा बहाई दिए। अब तू ढीलो हेरवाओ अपन बढ़िया से। अब हम चली थे घरे अपन आराम से। अब तोहार ढीलो कुल बानर हेर दिया आज। अरे ललका भतार काटो, हमार चुरकी परान खड़ा है, अब तू यहाँ से सूझा है। जा जल्दी से हमरे बनवारी के बुला के लेके आ, अब भगावे जल्दी से बनरा के, नहीं हमार जुल्फी उल्फी कुल नोच धरी बनरा। अब तू भतार काटो वहाँ से सूझा बा। खाली ढिलौआ हेरे तो ठीक बा, लेकिन अगर तनिको उसुर फुसुर कराबे तो मारी थप्पड़वे थप्पड़वे, हमार धुकधुकी चलत बा दादा, सांस ऊपर नीचे होत डर के मारे। तनिको भर हिलाइन तो मारी हमें दादा ये। जा हमरे बनवारी बुला के लेके आ दादा, जा जल्दी जा। जाइत हमार बड़की जिज्जी, जाइत बड़े जन के बुला के लेके आइत हम, जाइत हम। तू तो दिखे रहो आराम से बनरा से ढिलौआ, तनिको हिलाए उलाए ना तू। ठीक है बड़की जिज्जी, हम बड़े जन के बुला के लेके आइत हम।